देखत हा? ई का करता बे? मालिक बुलाए हैं बे गुआ। हाँ? मालिक। हाँ। कहेन आलू का कहथिन कल खनाइ गया है। हाँ। ओका भराई का है, पूरा भर ओर के ऊ जाए बिकाए। हाँ। हाँ। हाँ? हाँ? चली? हाँ, हाँ। मालिक कुछ बोलिहैं, बोले जिन बेटा। हाँ। हाँ। नहीं, उल्टा सीधा इशारा करत रहा थी। नहीं यार। अच्छा, ठीक है, चल। हाँ। मालिको बहुत हथियार है। हाँ। बहुत मारे तोहका, जान ल, काम ना करे तो। हाँ, काहे पे हमको मारता बे गुंगवा? हाँ, नहीं है। हाँ? अरे, तेलबो कर बता देते, फालतू बोले तो। अरे यार, हम जा रहे हैं यार। अच्छा, चला, चला। मालिक जयराम। जयराम, जयराम, जयराम। का हाल है मालिक? ठीक है। हाँ, हाँ। ई कहाँ से लिया गया ये यार? मालिक। ऐसे लेबर लग गया? तोका ये तोका भेजे रहे लेबर, लाभ नहीं है। ए, ए, ए। का कहत आई? हाँ? कुछ ना, नमस्ते। ई का कहता है यार? मालिक कहत है नमस्ते। हाँ। अच्छा, ई कहत है। हाँ। तो फिर एकर ला का, एकर भरवावा ना सभी, जाए का है? अच्छा, कहाँ जाए मालिक? अरे, सब जाए हुआँ दुबई। दुबई? और का? ए, कितना बड़ा मालिक हो गया यार तू यार, कल के अबे दिहाड़ी ना दे यार। का कहा? मैं। क्या कहा था यार, कहाँ से लेके आ गया तू? कहा था? सियाई का, सियाई का, ऐसे, ऐसे, ऐसे। हाँ। सियाई कहा था मालिक? यार। अरे, तो पहले भरा ना का, पहले सियाई भी ना तैयार है। अरे तो मालिक भरत है, हाँ, भरा। कहा था, रुपया हम भर देते हैं। मालिक, हाँ। बहुत बड़ी बड़ी है लुइया। और तो, अरे यार, ये कहाँ से ले आए लेबर? ए, ये कहाँ से ले आया है? अरे, कहे तो गुंगो के लिए आया। अरे, गुंगो देखा था। ई का करता बे? हाँ? कहे मालिक कटौनिया का? अच्छा, ठीक, ठीक। अच्छा, आलू, आलू काटे मालिक, आलू। ओकरे भूख लगी है, 2 दिन से खाना ना खाया है। मालिक, देख ले, कुछ मंगाए दिया। तो भाई, ये का मंगाए? पहले कमौत करे, एको बोरी भरे। अरे मालिक, भूख लगी है, का कच्ची आलू करे? हाँ, कच्ची आलू खाए। अरे यार, कहाँ कहाँ लेबर पकड़ लाए है। मालिक, बहुत तेज भूख लगी है। अरे खाते हैं, खा दवा लुइया। अरे का कच्ची आलू खाई? और का खाबे? मालिक, मालिक, एक बात बताई? हाँ। तू एक नंबर कमीना। अरे, बात है? हाँ, हाँ। ये यार। कहा था मालिक एकदम चापट है। खत्म। ऐसा है नौकरी हम ना रख पाऊबे। अरे यार मालिक यार। नहीं, हम ना रख पाऊबे यार। मतलब आलू खोदा ये भरवा दे तब कहा था नौकरी नहीं, ना रख पाऊबे हम। पैसा दे दे, जाई हम। पैसा दे दी? पैसवा दे दे यार मालिक। अरे, तो फिर क्या करते हैं ना? बता, बता तू। अरे यार, देख ले, ये गुंगोता ही बता दे, बता, बता। जब बिके तो दे, ई जाए, बिके तो दे। बाजार, बाजार, इसे बाजार, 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 हाँ। सब जाए, कहा था, ठीक, ठीक। हाँ, तो फिर काम करे क्या कि नहीं करे क्या? करे क्या? हाँ, तो लगा। पहले भूख लग गया है। खाए का? मालिक से ऐसे बदतमीजी कीन जात है। मालिक आरी मिले, बहुत कड़क है। भाई, तो का सबके यार, ऐसा है, तू सब जा यार, ना हम ना कराए पे। जा ना, जा। तबे, एक मुआ। मालिक पैसा देबे कि ना? अरे हाँ, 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 हाँ। ऐसा है बे? हाँ। तू सब काम ना कर, भैया निकल। मालिक भरत है तो। निकल कहते हैं ना, अब निकल। अरे यार, काहे, निकल। काहे डटाता है यार निकल, मालिक? निकल, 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 निकल। देख ले बे, निकल। डटाता है। निकल। तोरी ऐसी के तैसी। निकल ये। काम सारे यही है, फालतू बकचोदी करता है सारे। अरे यार, मालिक तो एको रुपया ना देन, तो भूख बहुत तेज लगी है बे, घुमा। हाँ। हाँ, 5 रुपया है? हाँ, ना यार। हाँ, हाँ, हाँ। हमरे पास ना है बे। तोरे पास हो दे। ना यार, ना। हाँ? ना। ना है? आज ना दे, अब बताते हैं। ना यार, हाँ? ना। गूंगा बहिरा, साला मालिक से लफड़ा करे, समझी कहता है, मालिक को गंदा गंदा इशारा। या, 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 या। जा बे, जा। जा। जा बे, जा। जा, जा। जा।